तो हेलो भैया लोग, नमस्ते। का हाल चाल? उम्मीद है आप लोग स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने ज़िंदगी में खुश होबो। तो भैया आज का बताई, बहुत ज़्यादा समस्या है। हमरी दुलहिन ही रिसियान, जितना त्योहार नहीं मनावा जात है ना, ओसे ज़्यादा तो मेहरारू का मनावे के पड़त है। तो भैया हम होइ गए बहुत परेशान, बहुत होइ गए कच्चा, यह मेहरारू से नहीं। तो चलो उनसे डायरेक्टली आज पूछित है कि काहे करती रिसियान ही, का बात है, का माजरा है। तो वीडियो में आप लोग बना रहो, वीडियो छोड़ के ना जाओ, क्योंकि वीडियो में कुछ मज़ो आवे वाला है। का हो, ये का करत हो? कुछ नहीं, बैठी है ना, और का। ओका तो हमहू देखी थे बैठी हो, खड़ी तो है नहीं। तो का करी? का करी? चलो खाना दो। हम खाना ना दे, जाब जाओ निकाल के खाई ली। निकाल के खाई ली? तो का करे बनाए रहा जब देख रहा था? मैं कोनो कमाल सुना था? हे भगवान, तो जिंदगी भर केकर काम सुनत चला है ना? तोहरे तो सुने नहीं जब से बियाह भवा है, और केकर सुने नहीं? कोनो चीज कहा तब काहे ना लेके आई तू? कोनो चीज कहो तो काहे ना लेके हो? तो हम सपना देखे थे कि तू काव कहे ना? कहना कि तू उनके फलाने दुल्हन साड़ी लाई दिखाई, वो नीक है, तो इसे हमहू खरती ले दो। अच्छा, दूसरे के देख देख के तो तू रिसियाबो है? तो का रिसियाए वाली, सबके लावत ही तब नया हम तू लाई देब तो कुछ हो जाए। तो सबके मेहरारू मरत है, तू मर जाओ। अब साड़ी लाओ कह दिन तो हम मर जाइए। साड़ी लाओ कह दिन, हरदम साड़ी, हरदम साड़ी, हर सलियम साड़ी 10 ठो ले हैं, हर महीना में साड़ी ले हैं, कहूँ जाए खोई तो साड़ी, कहूँ आवे खोई तो साड़ी, साड़ी से तारे सबका पेट नहीं भरत है। तब खाना का करे मांगत है? रोज खा ले, रोजे ना खावा करो, तोरो पेट भरा हमरे सब तो नाय महीना में दू जोड़ कपड़ा खरीदी थे। ले लिया करत हो, क्यों रोकत है? ले लीन करो, क्यों रोकत ना है, तो आखिर में पैसो तो चाहिए भाई। तो तू का करत हो? पैसो नहीं कमाए पाते हो? बिना कमाए तो का इतना बढ़िया बढ़िया कपड़ा पहिराई थे, अभी साड़ी देखो कितना बढ़िया खरीद के दिया ये ना। पुरान है, अभी ना निका करवा ना चाहता, लाई दियो हमें खरती। अच्छा, यह बात करवा ना चाहत है, तब साड़ी इनका चाहिए। देखियो भैया लोग, ये गाँव में केहू के यहाँ देख के आई, तब ये कहती हमें साड़ी चाहिए। तो करवा में यहाँ कितने रुपए की साड़ी लेबो? हम 2000 का। 2000 के? हाँ। 2000 के हम ना ले पेबे भैया, 500-600 रुपए से ज्यादा ना ले पेबे। हम लेब तो 2000 का लिया, नहीं तो फिर रहाई दियो। हम खाना वाना कुछ नहीं दिए। 2000 से नीचे के ना लेबो? नहीं। और उतना हमरे पैसा ना हो तो? है कैसे नहीं? तू जे जानत ही? जानी थे। हुकुम डाला तो कह देबो, हमें ई चाही, ऊ चाही, ई ले आओ, ऊ ले आओ, संझक तेल ना है, साबुन ना है, शैम्पू ना है, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, ई कुल तो गिनाई देबो, लेकिन ई नहीं सोचबो पैसवा कहाँ से आवत है। तो का कर बियाहवा की हो रहा, जब नहीं कुछ तो आटा था। हमरे अटता ही ना है। हाँ, तब। तू भूखन मरत ही। हाँ, तब का। चलो ठीक है महाराज, तू का करती, हम साड़ी ले देबे, परेशान ना हो, बस चलो खाना दियो। पहले लेके देबो तब दिया। अरे तो भाई करवा ढेर दिन बचा है, आज ही लेके का करबो भाई? तो हमें सियावे काम लागी कि वैसे हो जात है। हाँ तो सियावे काम लागी तो जे एक दिन में सी जाए, हम ऐसे दर्जी जानी थे कि एक दिन में सी के दे दी। चलो सी जाए एक दिन में यहाँ। हम दर्जी से ना सिवाए, हम लेडीज से सिवाए। हे भगवान, यक्को कई जूमा कल ना है। तू लेडीज से सिवाय लो, जैसे मन कहे जैसे सिवाय लियो, और चलो तोका साड़ी ले दे बस। हाँ, मैं ले दियो, फिर जब उ कहा था जाबा अपने अम्मा के, तो अम्मा के ले दियो। अरे यार, कितना साड़ी तोका चाहिए यार, अपने अम्मा के जाबो तो पैबो नहीं हो। तब 2-3 दिन के करवा बाद जाबा तो कहाँ तुरंते पाई जाबे? करवा बाद 2-3 दिन बाद ना जाए, धान काटे, धान तैयार हम धान ना काटे जाबे। तब तू का कटबो? हम कुछ ना करब, हम खाली खाना ना बनाएब, हम कुछ ना करब। बस बहरे काम नहीं करबो? तो चलो हमरे साथे हुआँ जहाँ हम ईंटा गारा दी थे, हुआँ चलो ईंटा गारा दी। हम कुछ ना करब, खाली हमें साड़ी ले दियो बस। अच्छा, तुका सिर्फ साड़ी का घाव है। देखियो भैया लोग, मेहरारू लोग का सिर्फ साड़ी लाए लाए दिया करो, जवन मन कहा जवन काम कराओ, कौनो दिक्कत ना है, है कि ना है? देखियो अपने कबूल थिकाती, हाँ। का बताई भैया, हमार तो जू कच्चा भय साड़ी लावल लावत। यार, आपो लोग कमेंट करके बताओ कि साड़ी लावे करती जू कच्चा भय है कि ना है। अच्छा, चलो उठो, खाना दियो। हाँ, हम चली से दी थे खाना, लेकिन लेकिन अम्मा के यहाँ 2-3 दिन बाद ना आई जाए के। हम जाबे, लेकिन लियाबो करब साड़ियो। देखो, दिमाग तो खराब ना करो हमार। अब का दिमाग खराब करी थे? खाना नहीं तो तार दिमाग नहीं खराब रहा था। अरे यार, तो तू करवा के तीसरे दिन कौन जरूरी अम्मा के यहाँ जाए के है यार? हम जाब, हमें जाए के जरूरी है। आपन घर के काम देखो, घर के काम का बिलात है वका देखो, बहरे काम देखो, भैंस एक ठो ले आए, वका चलाओ खाओ। हम इतना दिन से तो कुल कमाई करी था, को दिन जाहू दिया था, लेकिन हम जाब करब तीसरे दिन। का बताई यार, हमार तो भैया दिमाग खराब है यार। आप लोग अगर कुंवारा हो तो कुंवारे रहो, बियाह ना कियो भैया, पहले बताई दी थे हम। नहीं तो जैसे हमारा जो कच्चा भाई बड़ा बड़ा दाढ़ी रखा है, छलावे के टाइम नहीं मिलत है, ऐसे तोहरो सबके हाल होई, ठीक है? अच्छा चलो उठो, खाना दियो। खाना देब लेकिन ले दियो। कई चक्कर कही कि ले दियो। दिमाग खराब है हमारे यार भाई।